सारन के हम जवन ना तवन कह दे। इन्हें छीलेन। केवल तू एक दाम का दिहू 500 रुपया, एक बात देखा सारन के हम। कही साहेब पहिले ले देंगे, पैसा के नाम ले लेवा करे। एक हफ्ता से राशन मिलत बा, मगर हमरे एक जने लिया ही नाहीं पाते, सबके राशन आइ गवा बा। हे हो, कहाँ बाटा? का है रे? आवत ही। ए, जब देखा तब पकड़ पकड़, सबके मेहरारू है, सही से बोली। का है तब? आना था कोटेदरवा 3 दिन बाद ना दे, तब तू ना लिया पावत हा। जावा ना कहे गोहूँ नाहीं, चाउर नाहीं ने। कैसे ना देही? वो आप हमार हिस्सा देही का आपन देही? उनका बतावी थी। जात है देखा। बोरी दे। कम न दे, कम न तौलई। कैसे कम तौलही? हमका बतावे आई हू तू? जा तब जल्दी से आया। चल तही आज राशन छोड़ा मारा सत्तर वाली, लेकिन यार सामान चलता है। खाना नंबर पे चला, नमकीन ये काम चला, मारा रजिया। चंचल। हाँ। तू कालिक ना बेईमानी जिन के है। हाँ ना। जौन तमाचा मारा ना, मैं पछवारे हो जाए। ठीक। तो हारे लगबे, बेईमानी करे लगबे। हाँ, तो वहाँ चला जाओ ना, तीन जने खेलू लेवे गत्ते में। नहीं, नहीं, आदमी है, मजाक करता ही। पैसा ले आया, चल ले। काल तो ना दे, पैसा हार गया था। चला अब दे। बड़का पैसा वाला भा। मनाई ना, ना, हम तो मार भगाई दे। रहो। मनाई ना, मनाई ना। या, एम गोरू छपावे। तब अच्छा का ना। हाथी छपी रहे? तो ना यार, हाथी छपी रहे, दब जाए पत्ती ही। चला। किधर चल आयो? एका हम चल सारे। बेईमानी चालू? अबे और बटबा ने। पहले के कितना पहले रंग बने ना। चला, चला, चला हो। हमारे का है? क्या? चला यार। तू फेंका तब। तो सारे बेईमानी चालू जानते हैं। हाँ। नहीं बनी, तो हमारे का बन गए? बादशाह। क्या नौटंकी। तोहरे न वजह कुल होत बा। यार की। तो सारे एहो के बेईमानी ना करते कि नौटंकी बाजी करते। एहो बनी हमार। रुको फिर पीछे। अब हम जीत गए का जान ले, समझ ले हमार कुल बेईमानी करता का नहीं, यार? ए, बेईमानी कहाँ करबे यार, तीन हाथ हमार एकदम बन गयो पक्का, पक्का। हाँ, बेईमानी फिर से पिसाए, ई बेईमानी देखा भाई, बीमार रोगधानी वाला काम जिन कर, देख ले भाई के। अब देखा पैसा दे, पार जाए तो। फिर से पीछ ले ना, जवान बनाए हैं, बेईमानी करता ना, हमहू लागत बे नहीं। फिर से पीछ दे। देखा भाई, ई वाला पैसा तो हम ले ले पहले, एकरे बाद अब बेईमानी वाला करबा, तू सब जाना ओकरा। फिर से होए। हम ना आए। रुका ना, टंकी गाड़ी दार ना फिर से होए। हम जानते पहले बेईमानी करता है तू। हम ना जानते, इतना बड़ा बड़ा बेईमान बैठे है यार, तो सब पैसा दे पा रही है, तो सब बेईमानी करी लगा है। राशन बेच दिए, पैसा 250 रुपये मिले बे। चलता ही एमे से 70 रुपये मंगा ले भाई। अब मेहरारू का जान पाए का? पागल था ये है, पढ़ाई दे पहाड़। मार के राजा मजा आ जाए तब चाप घरी। और ये यार, ये तासा होत बे। सोने पे सुहागा होइए। राजा पीबा कर पे, खेलबा कर पे। चल था जुआ खेला, जौन बचे मजा आई है। का हो भैया, अरे? हमरा होए? जय राम, जय राम, का हो? जय राम, जय राम। हमरा होए? चार जने है, तोहर कहाँ से होए? होए। होए। अरे जबरदस्ती होए आई है, आप जोड़ लिया। कौन लिया क्या हुआ? तब छह जोड़ लिया। हो तब। अब चार चौकड़ीन होए। चौकड़ीन में पाँच जने कैसे खेलबे? ये देखा, बताओ तो। हाँ, बताओ। ये चंचल। हट। नहीं चंचल। नहीं चंचल। हाँ जी। 10 रुपये। चुप। 10। चुप। ये चंचल। काम की बात है पूरी। का किचान क्या है कि यार खेले खेले। काम बात। 10 रुपये तोका दी। ना दे भाई। एक सीसी जे ले आओ। खेला इसमें मजा की। 10 रुपये दी। ना जा बे। जे? ना जा। जे? ना जा। ना जाबे? ना जाब, जा। तोरे माइक हम बताब जे। अच्छा, खेल, खेल, खेल। अच्छा, खेल लाई है। हाँ, तब ले जे, लेके आओ। और पाँच ठे स्ट्रॉन्ग लेब, नमकीना भी दे। 10 रुपये तोका देबी। जे गुटखा लेता है बे। ले। हाँ, 70 रुपये का है, 30 रुपये बचे, 10 रुपये ले गुटखा ले। लेता है सब, सब भरे गुटखा। हाँ, गुटखा लेता हम खा भाई। कहाँ पैसे पाए भैया? अरे देखा था, मेहरारू देहे रही राशन छोड़ाए बरे, बेच देहे। ये ऐसा बेच दे। हाँ। बढ़िया काम किया यार। और का? जे बे पहले। टउआ है छिनारी के, जाता हुआ। यार, गुटखा लेता था तो मैं यार उसे। नौटंकी बाजी मत कर। पहले सुन ले भाई। हाँ। बेईमानी करे को रह जा तू। बेईमानी ना करे यार। भाई, पैसा बहुत एकदम। अरे यार, राशन बेच के आई ही। बेईमानी मत करे, राशन बेच के आए, बड़ा पैसा वाला भा। जब हारत तब जो ना तू चला, नौटंकी बाजी करत है। हार जबा ना तो लड़का। नाही, ई कबहूँ ना आए होई सका। पहले जाब एकरे मेहरारू से बताओ, फिर ओकरे बाद जाब दारू लेके आवे। हाँ। अरे बाप रे, इतना बढ़िया मेहरारू। उन ससुर पियत हन 70 आली, मेहरारू हवा 80 आली। चली हमहीं ना अपन काम में नहीं, नाही। जौन आई काम करे, ओका पहले करब। हाँ। हाँ, बढ़िया मेहरारू। कहाँ छोड़ी? अरे राम रे, इतना नहीं, नहीं, ये बात नहीं भाई। ये छुई की है, ये छुई। ए भौजी, ए भौजी। के हा हो? अरे बाप रे, ओस नाहीं बोला सकता तू? छुई बोलाए के बात हो का? अरे मोरे माई, हमका ऐसे छुई लेहन, बतावा, काव खुला रहा, काव देखात रहा। अरे कतौ जगह ना मिली, तुम्हें छुई लेहे, कुछ काम रही। दूर से नाहीं बोलाए पाया हा? अरे दूर से गोहराए, ऐसे छुई के, ऐसे छुए रहे। कौन काम है, बतावा जल्दी से। ई काम हवाई, तू जवन भेजे रहू रसनवा छोड़ावई ने। तब भैया? कुल रसनवा बेच के 70 आली दारू मंगाहन, हे 60 रुपया दे बाटेन, कहन 70 ठे लेते आए दारू। ए भैया, पैसा हमका दे। और 30 रुपया हमका दे दे। पैसा हमका दे भैया। हम ना दे भाई। दत बताई। नहीं, हम ना दे भाई। अरे बाप रे। वहीं आवे के तले खेलते हैं, जाओ पकड़ के उनका बाल भर तोड़ा। और हाँ, हमका जाए के बाद जाओ, बताइ देती। कितने देर में लौटबे? जल्दी से लौटा भैया, आज उनका ना हम का हालत कही हम ही जाने। चला जाए तब जाओ। हाँ। तू काहे चला यार एक्का पहले? चाल उनका रहा, तू एक्का काहे पे चल रहा? बेईमानी पहले करा होता है। ये गलत बात है ना, तू अपन उठावा पहले। अब तू चला हो। चला। हाँ, हाँ। चला यार। चलत ही। चुरावत कहाँ है यार? चुरावत है यार। बेईमानी वाला काम चल सारे तोहर। नहीं लागन सर गार्ड। आई हैं सर। बेईमान सारे। हमें लगे ईंटे ना आई भी। तोरे ईंटे ना आई बा। ईंटे ना आई हमें लगे। निकल जाता का जान ले भाई साहब, दिखाओ पत्ती पहले। कहाँ बा ईंटे? दिखावा। बेईमान सारे। ई बे तो खेल ना। ईंटा बासा ले है यार, देख ले, देख ले पहले। देख, देखा, सोचे बेईमानी करता है। बेईमानी कराई। देख ले। ये भी नहीं करे। चोर सारे बेईमान। ये भी देंकर नहीं करती। भैया माफ कर दे। सारे चोर। का तमाशा फान दुनिया यार? आवत है, आवत है। आवत है। ई बेर हमारा अभी सारा खेल नहीं करेगा। झूठा बैठा के जौन बात डिस्टर्ब समय नष्ट कर बेवजह यार। कहत रहे ओकर जिन करावा। कहीं गऊ बुझरो नहीं आवे। वाओ। कहाँ दारू डब्बा गिरे ऊपर से? अरे। क्या रे? का भैया? आप दारू पिए तू अपने फेंकत गया हमें सब ऊपर। ला। हम पिछवारे फेंके, ये कहाँ आई? ए, पिछवारे, पिछवारे यहाँ सीधे एकदम गिरत बे। भैया, हम तोर संती खेलत ही। तुम चलवा टाइम को करता है यार। दे। रुक, हम एंकर संती खेलत ही ने। खेलता है बे। चुप है नहीं तो दे। वहाँ पर चला। हमार बनी भैया। हाँ, चला, एक तोहरे रहा का ना? हाँ, हाँ। अबे हमार बने, तबही आली चनिए रहे। चला, चल, ठीक चला, है। चला, चला। चला, तोहर बनी तो। हमार बहुत बड़ी। हार गया था सराउ तक। चुप रहता सारे, चुम्मा तो बैठवा ना है। एक्का, दहो तू देबे, एक्का हमारा है। एक खिलाड़ी के हारत दिमाग बन गयो बा। चला, अब यह समय कुल एक्का, एक्का बा, सब एक, एक जीत ना पाओ एक्का। चुप रहबे कि नहीं तू? तो कब ना कहते? तोरे हुकुम ना भाई? एक खिलाड़ी के हार गयो बा। हुकुम ना तोरे? काहे के? और हुकुम वाले है तब वो बेईमानी करता है यार। एक खिलाड़ी के हारत बा। अरे यार। दा हुकुम दा। एक खिलाड़ी के हारत काहे चोरा होता भाई? वो हम फेंके रहे। हाँ, अच्छा, मत। तू हुकुम दा। के हारत बाटे। हुकुम दे। चुप रहबे नहीं रे। ए, चल, चल। हाँ? लवंडा राशन बेच के आइ बे। हाँ। आज लागत राशन के पैसा कुल ही रह गया है। गरमाने हैं तो चल, हाँ। हरी। हुआ पिछवा भौजी हुआ आवत बा। भौजी का करे सारे? भौजी आवत, भौजी आवत है। जने मेहरारू गुलाम ही। ससुर का विवेक कब हम मेहरारू गुलाम नहीं करे हैं। अरे भाई, तू विवेक आ, तू हार गए। चुप रहबे नहीं तू। हार गए। मार बना। मार बना यार। मार बना, बेगी हमारा है यार। बेगी। हाँ, बेगी अरे का? जाए जरा सने पैसा तो यार, यार। बेईमानी कैली है। बेईमानी ना चला। चला। पिछवा भौजी आवत बाटिन ना। पिछवा भौजी आवत बाटिन। चुप रहबे नहीं तई सारे। कैसे चुप रहा? रसने पैसा है। एक मेहरारू आवत बा ना। गा रसने पैसा। जीत गए हम। अरे भाई, एक मेहरारू आवत बा। का मेहरारू रे? कब मेहरारू सारे? भौजी आवत हन, भैया। भौजी से रही का? मेहरारू गुलाम है क्या सारे? आपन कमाई उड़ावत ही, आपन। राशन बेचे हैं भैया, अरे भौजी। का भौजी रे? नदी गाड़ू नहीं तो तुम्हारा गुलामी नहीं करता हो। अरे, नहीं। राशन छोड़ाई कब आई है? नहीं, नहीं। हाँ? नहीं। छोड़ाई है, रुक तो हम बताई। नहीं। का करे आई हो? का करे आई हो? राशन छोड़े आई। राशन छोड़े आई, राशन छूटत नहीं, है? नहीं। ये राशन छूटत है? अरे जा जिन मारा, जा बेचारे के। अरे जा। तोहरे सब को जैसे आज हियाँ बैठे हैं, जाने का नहीं। हमें से वो सब से तोहका से काम धंधा नहीं सोचे थे ना, नहीं का? तो हम सब उनका बुलाए रहे का? बुलाए नहीं सब रहा। अपन खेलता ही हो, तो उनका खेलवन करा तो अपने का चाहे आप का आवत है, तो ना अपन तो जबरदस्ती हाथ जोड़ जोड़ कहीं नाम हो खेलत भाई ये। चलो उठा, उठा जल्दी से। चुप रहो। काहे चुप रही हो? काहे चुप? दाँव पे लगाए ही। अरे बाप रे। दाँव पे लगाए। कै रुपये कमाई दिया जौन हमका दाँव पे लगाए? कब हम दिया एको रुपया? तोर कमाई उड़ावत है रे? नहीं, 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 हमार नहीं उड़ावत है तू। ए, ए, कतई मेहरारू भाई, कपारे पे का बात हो? मूड खराब कर दे झूठ है क्या? चुप्पे रह ना, तोहार टोपी चल, दुई हाथ मारम में सही हो जाबा। हे। बाप रे। तू शांत ही रहा, मैं नहीं, नहीं। नहीं सब वजह से तू खराब हवा है। चुप रहू। यार, लिया गया भाई यहाँ से यार। चला तू, चल तू, राशनवा का को राशनवा? राशन ना मिले। कैसे ना मिले राशन? कोटेदार के 3 दिने तक देई बस। चलत हम देवाई थे, चलत कैसे ना कहाँ तू जाबू? अरे जाब राशन ले, इतनी निक मेहरारू अब है, उ देखे सार उल्टा सीधा हुई करे लागे। तू कहाँ जाबू? तोहे ना जाइबे। राशन ले। तोहे ना जाइबे। काहे ना जाइबे? चलत खाना में बताई तो हम जाना ना कैसे ना देना। बहिने फोन लगाओ, ना जाग में फोन लगाओ। फोन जिन लगाओ तू। काहे ना लगाओ? फोन काहे लगाबू? हम जानत ही तू बेच के खाई गवा है। फोन लगाबू, तोहरे लगे फोन लगावा राती के। राशन बेच के आई है ना? राशनवा बेचे बरे दे, बेचे बरे। हराम मारी हो तू। हराम नहीं, चला तोका बताइए। बहरो हमारी जतिया। चला। अरे भाई। कौन पिए रे तोरे गोड़े से? गोड़े ना जिन मारा। उठा पहले। मारे के घरे मार ले, तू बहरो का मारते हो? हाँ, उठा पहले बताए, उठा। हम बनवारिन के दोष देबे हैं। हमें मारे आवत है न खोबे। ऐसे नहीं मेहरारू केहू जिंदा भगवान। अरे मेरे। तो का आज हम फिर बताई। अब का बोल? डोलात नहीं, डोलात नहीं तो का? अब इतना तू बहुत मार ली, समझू? नहीं, का करबा पहले तू, का करबा? मारे हम जानता हूँ, हमारा इज्जत चली जाता है। अब हम तोहें बतावत हई। अरे, मरबू? हम्म? अरे बाप रे, अरे मुझे माई रे। अब तोहें बतावत हई। हाँ। हम मारू, हम कहे का मेहरारू के ऊपर हाथ उठाई, अरे मुझे लेकिन माई रे। तू वही लायक हूँ। हाँ? जा भाई, अब जौन करे तू करा, कोई मत। चलो भैया। रुक जा, तो का हम बतावत है, रुक जा। का बताऊ रे? पुलिस से लगत फोन लगाई तब तो का बताऊ रे? रुक जा। हेलो, हाँ साहेब, बहुत मारे हैं हमका, दारू पिकाई हैं। जल्दी से तू आवा बहिनई, आवा, इन गलत गोड़ हाथ तोड़ के जेले में बंद कई दे। हाँ, आवा जल्दी से। जल्दी चल, मारपीट होत मोके। तब भोसड़ी के देखा तो वार बने मेहरारू के मार तो गिरा दे। हट सारे। भोसड़ी के। जल्दी चलो ना। चल, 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 बैठ, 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 बैठ। हवलदार, रुका, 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 रुका। निकाल दो हमें। आओ। जल्दी आओ। आओ, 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 आओ। No, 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 no. रुको, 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 हॉर्न बंद, हॉर्न बंद। बंद। हाँ, हाँ, हाँ। के बा? हाँ, साहेब। अरे यार, का कहा था? हाँ, साहेब। ए, साहेब, हम तो पुलिस वाले हैं ना। कहाँ कर हमको बुलाए रहू? तोका बुला रहे साहेब, मार मनसेधू दारू पी के हमका बहुत मारे। अरे राजा, मारे लाए तो कहाँ मारे से? यहाँ मारे से। बहुत अच्छी जगह मारे बा सरवा। और कहाँ मारे बा? यहाँ मारे बा, यहाँ मारे बा, यूं मारे बा। कै बजे मारा था? तबही मारे दोपहरवा। इना रोज मारा था कि कभौ कभौ? कभौ को जब पी का आवत तब। यार। का करी ओका बतावा? जा बंद कई दे। किथम बंद करब? जेल में। आई, आई, आई। का जेल बंद के अकेले तो मजा आए ना, हम तो आवा जाए ना। 500 रुपया दे दे। ओकरे बाद अपने मनसेधू देखावा, हम सब पकड़ लेके डाल दे जेल में। पों पों करके चिल्लाओ कि आए भागवा तो का घरे बैठा रहे। तू तो कहो हमका मारत बा, हम सब यहाँ पर हारन बजाए हैं ताकि साथ छोड़ के भाग जाए। नहीं तो और मार दे। एकदम से भाग गवा मैं कितना जान। अंड मंड जगह मार देता ही। लग गया तो, अरे दवाई करे तू। कहाँ गवा मछली तोहार? पता नहीं कहाँ भागवा, पो पो करत यार, हम का करी साहेब? और मजा आ गया। बढ़िया बताओ, मछली आज भाग जाए, बताओ हम सब आउब। संजय के रखाओ, हाँ, कोई दिक्कत नहीं। ठीक बा? ठीक बा साहेब। कब देबू 500 रुपया? आउब हम थाना, हम जब हमरे मनसेधू पकड़ ले जाबा, मरबा तब आउब हम। अरे, थाना में आउबू? हाँ। तो दे दीही पैसवा, तब थाना में आउ, रिपोर्ट लिख देब तोहार हम। पहिले पैसवा के नाम लेवा करा, तब लेइ देइ क बात करा करा, जानक नाई। भाई जी क्या? का नाम है तो मनसरुआ के? घिनऊ। अरे यार, नाम तो एक नंबर बे यार। ठीक, अच्छा, अपन मोबाइल नंबर दा। लिखा। बोला। 7266841152। बावा? 52, 52। अरे बाबा यार। ठीक बात है, जब आवे तो हमसे बताओ। ठीक। ठीक। करंट मारत हूँ। नहीं? चला। नंबर ले ले। पकड़ लहा पुलिस। पकड़ लो। पकड़ लो, पकड़, पकड़, पकड़ लो। अरे भगवान, हमका ना साहेब, हमरे मनसेधुआ के। अच्छा, तब आगे बताओ, ला रहा नाम। वही आमे तरे तास होत, कुल जने बैठ के खेलत हैं। पूरा गउँवा वाले? पूरा गउँवा वाले। उन्हन सारन के हम जवन ना तवन कर दिए। इन्हें छीलेन केवल तू एक दाम का दिहू, 500 रुपया। एक बात देखा सारन के हम। कही साहेब पहिले ले दे, पैसा के नाम ले लेवा करा। पैसवा, पैसवा कहा था ये? अच्छा। तो उनका सब मार के हम डाल देब जेल में। अच्छा। चला हो। चला। जात ही, नमस्ते। बड़ी खोई जा।